पूरे भार बाजार मा दो तीन जने तो भाई नाप लेके आवत है ऊपर से नीचे तक का। आ एक जने के नाप और रह गए बाटे, उनके हियाँ नापब बहुत जरूरी बा। ना तो उतना बिगड़ैल है, बिगड़ैलो है, आ बहुत लंठो है। अरे सिंह साहब, अहा हो? के हो फेकरत अहा? सारे का बताई, दिन दुपहरियो लेटब भारू के हैं इनके सब। तो ना मिलता है कि सोई लिए, आराम करे 2 घंटा। कौन आ रे फेकरत है? सामने आओ। अरे का हो? अरे मास्टर साहब। सर, आज बहुत बिगड़त अहा हो। अरे यार, का बताई, साले गाँव में फ्रिया वाले जौन है ना, ये बहुत परेशान कर दिया सारे। रात बिरात जब मन कहा तब सारे चलावत हैं, क्यों चदरा बेचत हैं, त्योहार निचकान बा ना। हाँ, हाँ, त्योहार तो अगर तू न होते ना तो का जौन चवर मारी झांवर आई है सारे। अच्छा। यो जान ले। और शायद कहाँ रहत मास्टर, देखात ना है ना यार तू। ये सैती भैया बहुत बिजी है। आपन का हाल चाल बा? यार हाल चाल तो एकदम का बताई, हम खा के लेटा रहेन है। अच्छा। अब 2 घंटा बाद जो है मुर्रा भैंस ले। अरे राजू, कब से भैंस ले लागा तू? तू यार मास्टर उल्टा सीधा समझत हरदम। तो का सीधा कौन है? मतलब त्योहार निचकान बा। हाँ। वही में एक ठे मुर्रा भैंस लेवइया ही। अच्छा देश कहा राजू, हम तो ओका राखब। अच्छा, ओका रखब्या? और का? मेहरारुओ रखब्या, भैंसियो रखब्या। दोनों में कौन अंतर है भाई राजू? बात अरे ना वो दूध समझते। दे। हाँ? वो घरे के अपन चौका बर्तन होए। वो रोटी बनाई दे। हाँ, ये तो ठीक है। चला ठीक है भाई, भैंस ले लिया। मास्टर, ई बतावा यार। यार, वह जौन मुर्रा भैंसिया लिए बात होत है हमारे तहत। हाँ, हाँ। वही हम किस्त पे लेवइया ही यार भैंसिया। अच्छा। का कहूँ जुगाड़ है, किस्त उस्त मिल जाए? हाँ, जुगाड़ तो है ही है। अरे, किस्त पे लेवइया, हाँ, मोबाइल किस्त पे मिले लाग। हाँ। और गाड़ी किस्त पे मिले लाग। तो भैंस तो ना सुने रहे, लेकिन एक जगह एक गाँव है। हाँ। हुआँ ऐसे थी कम से कम बीसन हजार आदमी भीड़ लाग रहा किस्त वाले में। ओ, मतलब सबरहे से लाइन लाग गया हुआँ। सबरहे से हुआँ इतनी भीड़ बा कि का बताई। तो गौना का नाव बताओ, हमहू चली ले ली वहीं। अरे वो गाँव के नाव आटे, तू खड़ा रहा, हम आवत है। जय राम मास्टर। जय राम, जय राम। और? और सब ठीक है। ठीक है, अपन बतावा। का बे धनतेरसिया कुछ खरीदे उरीदे कि नाहीं? अरे बहुत बड़ा चीज पाएन है। का खरीद लिया जौन? अरे बहुत बड़ा चीज। अरे ओकर नामो है कि बड़ा चीज खरीद ले। चला मीठा उठा खरीद दी तोहरे ताईं, गोझिया उझिया। कौने खुशी में हो? हम जौने चीज के तपस्या करत रहेन एक साल से, आज हम उ पाए गएन। अच्छा। हाँ। का पाए गए बे? चला पहले तोहरे ताईं मिठाई उठाई खरीद दी, गोझिया उझिया, तब बताई। नाहीं, पहले का बतावा कि कौने खुशी में है ओका तू मिठाइया देता? अरे हम का बताई, मालिक नंबर। अच्छा, हाँ। मालिक नंबर पाई गया। वही खुशी में। हाँ, हाँ। चला भाई, इतनी खुशी है, चला खरीद दिया भाई। चला। चला भाई। आओ चला चिरई उरई खरीद दी। अबे ये बताओ। का? तो कहा तो है चिरई उरई गए। हाँ। तो कै साल के बा? अरे यार, तुनु एकदम वहाँ पगले। अरे वो चिरैया ना है, जौन मेलवा में बिकात है चिरैया, अच्छा। लइया गत्तवा। अच्छा, ओका कहा हाँ, था। ताजी बनत ताजी खाई जाता है। हाँ, ओका कहा। हाँ। तो हम समझे वाली चिरैया कहा था। दूसर कुछ समझे। यार, का बताई यार, यार कहे खड़ा रहा, आवत है यहीं, आधा घंटा ये समय बिताए देन, पता ना कहाँ चला गए। का बे, इतना चूतिया है का? का बा हो? ये बताओ, हमका बेवकूफ बना के कहाँ से भाग गए? अरे यार, बेवकूफ थोड़ो बताए ने, बनाए ने। हाँ। अरे हम कहेन तू खड़ा रहा, हम आवत ही। तू ये गाँव के नावे ही है, आए खड़ा रहा, हम आवत ही। अगर तू मास्टर न होते ना, हाँ। ये तो आज धनतेरस ही है। आज माई जौन चवरा ना, हाँ। मुर्गे बन जाते तो। अरे यार, हम मुर्गा बने देता तो हम मुर्गा खाबो तो ना करे। माँ दी के महीने चक्कर आ गया तो है, यो जान ले। अरे यार, चक्कर कैसे आ जाए? आवत चूतिया कहूँ का। अरे का भा, केस बहुत जहाँ लोग करता है, लेके पहुँचा, मार सही या बताऊँ का? चला भाई, ये तो यस बात है, चला पहुँचाए देबे, काहे बिगड़त है इतना यार? चला जल्दी। चला। इतनी महंगी महंगी धनतेरस वाले दिन झाड़ू देत हैं, बतावा, 35-35 वाली झाड़ू 130-30 रुपया। आज के दिन सब लूट लेत हैं। लावा महूँ पूजा कैली। जय हो लक्ष्मी माता। सब कहा झाड़ू लक्ष्मी होती ने, मैं कहूँ दिखाती ना। मच्छ से कंपनी वाले जौन जौन खोखा बनाए दे हैं। ओम जय झाड़ू माता, ओम जय झाड़ू माता, जिसके घर में जाती, जिसके घर में जाती, उसका घर साफ हो जाता। ओम जय झाड़ू माता। इतना शक्ति दियो ना कि हम तुम्हें का बताई, घर पूरा एकदम लबालब हो जाए। जय झाड़ू माता। अब पूजा होइ गया। का भैया राजेश, जय राम। जय राम, जय राम। जय राम। ये सो हियाँ ओझाई ओझाई करता हो। आहा यार, तोहरे सब एकदम पागल है। ओझाई करत ही? तो? गए लक्ष्मी के लावा यार। अबे लक्ष्मी तो कहूँ गए रही बे, 4-5 दिन पहले। जा यार, आहा एकदम फिर तोहरे सब पागल है। लक्ष्मी के मतलब झाड़ू। झाड़ू तो लक्ष्मी कहत हिन। अच्छा, ये नहीं कि तू लक्ष्मी जानत है। और का? और हम समझी लक्ष्मी दूसर के होगा। मलकिन समझे होगा तू। मलकिन तोहरे समझे। नाही यार, उनका 4-5 दिन भगए। अच्छा। हाँ। तो ये पूजा करता है। और का? आज धनतेरस क्या यार? अरे नाही तो बहुत बढ़िया बा भैया, जेकरे घरे में जइहे साफो कर दइहे। अरे यार, अच्छा खासा साफ करे, एक टाइम ले दे इनका सब। हाँ। तोरे सब कहाँ से आवत हा? अरे, हमें तो बहुत दूर से आवत है। कहाँ से? अरे, बिनजाने के पुरवा सुने, हाँ? नहीं यार, ये गलत बतावत है कि दिमाग सटक गवा है। खड़ा रहा आवत है भाई, जोन चूतिया रहे, हम खड़े रह गए ना आधा घंटा। ये ऐसे मेहरारू ब्लाउज सियत सियत इनका दिमाग काम ना करत बा सीजन में। हाँ, बटन जगह हुक लगा देत हैं। हमार दिमागवा ऐसे हैंग करता है। पूरा तोहार ऊ होई बा, नेटवर्क के वायरस होई बा तोहार दिमाग। और का? इनका कहाँ लेके जाता है? आ, इनका तोहरे लगा तो हम लेके आवत ही। कहाँ जाता हो तू? यार बताए ना, ठीक यार, मुर्रा भैंस लेवैया है। हाँ। और वह जो ना सुने खड़ा रहा गौना में आवत है, वही में पैसा बटता है लोन का। भैंस खरीदवैया है, वही तो हम निकला रहे। तो यार हम तो पूजा करे रहे, इनका चले के परे। अब जैसे तहा मन हो भैया, चला चला, चले बस काम आसाने हुई जाए हमरो। चला ना, तू का केहू फंसाए दे। उहे बतिया हमार का थी, चला। पूजा उजा कर ले जा, तोरे सब खरीदे ना हो गया भाई झाड़ू। ना है भाई, अब तो ना खरीदे। भाई लक्ष्मी का है ना, ये का लाई उनका। अब लिया लाओ तो इकट्ठे लाओ, दो लक्ष्मी है। चलो। भैया फाइनेंस साहब, जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम भैया। जय राम। यार, वह भैंसिया लेके रहा लोन पे, हम कहें चले किस्त उस्त करा लिया। कहाँ से आवत हैं आप? बिंजानिक पुरवा से। बिंजानिक पुरवा? बिंजानिक पुरवा सर कहाँ बाटे यार? वहीं कूड़े भार बगलिया बा बे। अच्छा, हाँ तो बताओ का चाही? ये बताओ पहले तोहार नाम का बा? हमार नाम है झटकू फाइनेंसर। ये झटक झटक के फाइनेंस करत हिन का? तो जैसे ना वैसे कामो होई इनके हो, जान ले। हाँ तो होए तो होइए। तो फोनो करके हम जौन बताए रहे ना आपका, तो आप बताए रहे 50,000 रुपया के भैंस बा। हाँ, हाँ। और 15,000 एक्स्ट्रा पड़े फाइनेंस कराए, मतलब 65,000 पड़े। 65,000 पड़े, हाँ। आज के ऑफर में, धनतेरस आज के ऑफर में, हाँ। तो इनका कितना दे दीन जाए? एक काम कर, कहते हैं 10,000 दे दी, बाकी फाइनेंस करा दी, भरत रहा किस्तिया। 15 कह दे, सीधा सीधा 50 के टारगेट रहे ना। 15 कह दी फिर। हाँ, कह दे, 15 कह दे यार। 15 करा। 15 दे दी, जहाँ थे 50, जहाँ थे फाइनेंस पे रहे, जो ना थे, ई का बा भैया, का करता है? एके मतलब ना समझा? ना ही का भाई। एके मतलब लक्ष्मी होए। लक्ष्मी हमारे घरे सोना वैसे भरा पड़ा बाटे, लक्ष्मी का जरूरत बाटे हमका? सोना? हाँ, सोना भैया। बा तो लक्ष्मी तगड़ी है का? ये बे, इतना सोना दिखाई दे हमको का? ऐसे सबका देखा ना जाए जो ना था। एके अरे मतलब का लूट लेबे का? हाँ भैया, लूट लेबे। सुबह जो आते 1 लाख जो आते फाइनेंस हम कइ चुका है ही। अब सोचा, हाँ, वो कमाई है हमारे डेली के। अच्छा, ये बतावा, सोना के केहू नाम है का? सोना, हाँ, मलकिनिया के नाम आटे। आ, देखा, तब इतनी देर से ओका छुपा के रखे ना है। तब दिखौते हैं ना भाई, भाई समझे ना। चला ठीक है, हाँ। तो फिर फाइनेंस कइ दी फिर? हाँ, करा, 15,000 तुमको देते हैं। का नाम है बताओ? उखारू वीर। उखारू वीर। गाँव का नाम? अरे यार, कह दो बलाई कम सुनात का? अरे फिर से बताओ याद। बिनजाने पुरवा। बिनजाने पुरवा। चला ठीक है, अपना एड्रेस नोट कर लिया। ठीक है। बैंक पासबुक नंबर नोट कर ले। और? 983800032। ठीक है। एक ठी और नोट कर ले, जैसे ना लागे। 9949, यूरिया डाई पोटास। ई खाता नंबर आय का आई? अरे यार, जैसे आपातकालीन में लगाए, ऊपर ना लाग। हाँ। तो ए पर लगाए लिया। खाता नंबर ना है, यूरिया डाई पोटास के क्रमांक संख्या है ये। चला ठीक है। और ऊपर जौन आते भैंसिया मिले तो परिया जौन आते कि ये बहिन बियाह नैन जौन आते है, बियाह वाली बा, 2 महीना बाद बियाह है। अच्छा, काउ देत होत है? काउ देत है? अरे यार, दूध वूध देत बिया कि ना है? 2 महीना बाद दे, जब बियाह ये जाए जौन आते तब दे, 2 महीना बाद। हमका यस भैंस बतावा, जौन जैसे यार राते बिरात बच्चा कइ दे। रही भैया जौन आते पर बिक गए जौन आते, सब चली गई जौन आते। बाटे 2 महीना इंतजार करे पड़े, फिर दूध दही माठा खाया अपन। कहो इनका बयानवा दे दीन जाए। हाँ, बयान दे इनका। ले आ, पूरा बयानवा। कितना दे बाटे बयान भाई? 15,000 बा, ओका मुस्किया के रखा। चलो ठीक है। और सुना? हाँ। एका हम दे दे दुहे। हाँ। और भैंस 2 महीना बाद कहे है ना? हाँ, 2 महीना बाद। हाँ, तो 2 महीना बाद हम अउबे और 2 दिन बाकी रहे बच्चा देम तो हमरे लगे फोन कर दिया। ठीक है। तब तक एका जौन बा हगाया और शौचाया। उदो करेन के पड़े हमका जौन आते। हाँ, और यो देखे रहे, एकरे ढील और खटकिरवा ना परे पाँव एकरे। ढील खटकिरवा? हाँ। ठीक है। और नहवाओ धोवाओ में कोनो कसर ना छोड़े होगा। ठीक है। सोलह सिंगार बराबर देवा करया। और भैया, सोलह सिंगार में जैसे भैंसिया करिया रहत है, हाँ। ओकर फेयर एंड लवली लगा के 2 महीना में गोराई जाए। बिल्कुल चमकाए रहा जौन आते 2 महीना बाद उबे तो। 10-5 हजार और ज्यादा लागे तो ले लिया, कोई बात नहीं ना। ठीक है। अच्छा ठीक है, हम जब चलते हैं भैया। चला फिर। तो भाई मोमबत्ती सुलगाओ, पर यहाँ रोए वाला भाई। चला फिर, हाँ, चलो, चलो। फोन करब तो आ जा, ठीक है? ठीक बा। ठीक। भैया, धनतेरस के वीडियो आप सब लोगों को दिखावत है, एका बनावा के बा और एडवांस में एका दिन के बा कि आपो सब जने धनतेरस के दिन झाड़ू खरीदें, कपड़ा लत्ता खरीदें, गहना गुरिया, अर्तन बर्तन खरीदें और हरदम हंसत रहें, मुस्कुरात रहें। ऐसे बताओ, भुला गए बे। का हो? अरे चिरई खरीद ले गट्टवा वाली। अच्छा हाँ भैया, सब लोग मिठाई खरीद लिया, चिरई। अब भैया जानता है, चैनलवा के का लाइक करा जाए सब जने। हाँ भैया, वीडियो का ज्यादा से ज्यादा शेयर करा, सब्सक्राइब करा, सपोर्ट किया भैया, सबने सपोर्ट किया। अरे खंभा ठड़िया दे ना, सपोर्ट ताई। खंभा खड़े का सपोर्ट करे का तही ने यार। ये कैसा है भैया, का हौकत है यार? अरे यार, एका संदेश देत हई कि जहिया सबके घरे में लक्ष्मी जाए। हाँ भैया, लक्ष्मी तो पूरा यूपी में पहुँचे का है। हाँ, पूरे हिंदुस्तान भरे में यार। ठीक है भैया, सबने इसे चैनल बना रहा, आगे फिर वीडियो डाला जाए भाई, सबने फुल सपोर्ट करा, जानो चैनल हम सबके भैया एकदम आगे बढ़ जाए। बाय बाय, टाटा। हाँ भैया।